बस ये बैठ। जानत हो, ई गाँव में यहाँ माल बहुत है। हाँ। चलो पहले ड्रोन से चेक कर लिया जाए। हाँ। ओके बाद देखा जाए। हाँ। तो मनावा जाए, देखो, निकालो। सुनो, हमार बात सुनो। हाँ, बताओ। वो जो दो तीन लौंडे हैं, हुआँ देखो। हाँ, चलो, उनके ऊपर पहले ड्रोन ले चलो। हाँ, हुआँ। हट, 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 हट। पहुँचा? पहुँच रहा, पहुँच रहा। और थोड़ा, थोड़ा और। बस। टैप करो। ई लौंडे घर में जाके तो ना कहिए। हैं? पता नहीं। अरे कहिबो करिए तो कहाँ? अरे तो हाँ, हमका बंजन का करे? दोसर ड्रोन है? हाँ, है दोस्त। बैटरी चार्ज है ड्रोन? चार्ज फुल है, फुल करके ला रहे हैं। जितना माल है, सोना चांदी, हाँ। तुरंत तुम लूटे के चक्कर में अरे, हम तुरंत ही लूट ले सब। बस ठीक। बस तुम खाली चेक करे रहो बस। अब देखे रहो, हाँ। बूढ़े आदमी और मेहरवा जौन है, हाँ, हाँ। वो सब गले में यहाँ, हाँ। और घर में सब संदूक और उमा सब सामान रखत है, समझो? पैसा, हाँ। सोना के चक्कर में रहो, अनाज के चक्कर में ना रहो। अनाज का करबे यार, कहाँ से लाद के ले जीबे? हाँ। तब पोड़ पोड़ माल चाहिए। ले देखो। चलो, हम बस देखो, ठीक। देखो, बंद देखो, करो। जी, उतार करो, उतार ली, रुको, उतार ली। उतार। इधर। उतार लिया। हम पकड़ रहे हैं। हाँ। बम्बई से साला सोच के आ रहन कि गाँव में जइबे, आराम करबे, लेकिन ई साले ड्रोन चोर साले सोवे नहीं दे रहे हैं। रात भर साला खाओ खा इधर उधर साले घूमा करत हैं, ना दिन मा सुकून ना रात मा सुकून है। सालन से हम होइ गए हन परेशान। यह मन करत है बम्बई फिर हम भाग जाई। हियाँ सार सोवे ना दिया है ई चोर चोट्टा साले, दिन रात चलत हैं। बताओ का सोच का आए रहन कि जइबे हुआँ तबियत हमार ठीक होइ जाई, लेकिन हियाँ साला सोवे ही ना दिया है। डॉक्टर कहे थोड़ा आराम करो। आओ विपिन भाई, ठीक हो? बढ़िया भैया, और बताओ। सुने रहन तुम्हार बाइक चोरी होइ गए। अरे यार, हमार बाइक तो हमार चोरी होइ गया रहे। तो मिली नहीं भैया? कहाँ मिली, अभी मिलबे नहीं करी। तो थाना नहीं गए रहा रिपोर्ट लिखावे? थाना तो गए रहा ना, दूसरे के बाइक मांग कर यार, थाना रे, गए हुआँ लिखावे। हाँ। अब वहाँ जब लिखाए के रिपोर्ट आन बाहर गए, लेकिन बाइक ही चोरी हो गई। अरे तो भैया भगवान के ऊपर भरोसा करो भैया, भगवान सब ठीक कर दे। हाँ भैया, भगवान के ऊपर भरोसा करके मंदिर गए रहन। तो हुआँ गए भैया, मैं चप्पलें चोरी होइ गई। पूरे गांव में साला चोर भरा पड़ा है। और तुमका ये एरिया में अपने यूपी के अंदर नहीं रहा है, हम बम्बई में रहन तो सुनित रहा है कि यूपी में नहीं है, लेकिन जब से हम यहाँ आए गए हैं ना, इतना चोर होइ गया भैया, साला रातों दिन सोवे नहीं देत है, हम अकताए गए हैं यहाँ चोरन से। अरे का बताई भैया, हमहू गए रहन थोड़ा काम से बाजार, और वहाँ हमार मोटरसाइकिल चुराए गए। अरे तुम्हार तो चलो यार, सुने रहन तुम्हार बहुत नुकसान होइ गवा। और भाई चलो गाँव में देखी सारा, सुने बहुत ही उनके फलाने भैया, का नाम है उनका, उन्हों कुछ सामान उठाए गवा है। अब उनका देखना पड़ी, हाँ बताओ तो रहे भैया उन्हों। उनका मैं नाम नहीं जाने भैया, सुने रहन दादा आए कोनो कहा रहे कि चोराए गवा हमरे। चल साले जल्दी, हियाँ खड़े काहे हो? बप्पा, बप्पा, का? ड्रोन चोर आवा है। चलो देखा, चलो, चलो, जल्दी, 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 चलो। मंगरू। हाँ भैया। ये देख, सामने गांव है, हैं? एक ड्रोन उड़ा के हम देखे तो साला मिली के ना मिली कुछ। हाँ, देखो, देखो। और सामने वाला घर बहुत गजब का टीन रखी है। हाँ, रखी है। लेकिन वो लौंडे को ऊपर उड़ा रहा है साले, वो घर में कहीं। पता नहीं, बहुत लागत है कहीं गया है। अरे कहि दे हैं तो को जाना हम यहाँ बैठे हैं। हम यहाँ होइते न, तब वो जान पइते कि हम यहाँ हन। और ड्रोन तो हम उतारे ले हैं ना, अब उड़ाए के सामने वाले गाँव देखी। हाँ, पहले सामने वाले गाँव देखो, वो जौन घर दिखाई पड़त है। हाँ, हाँ। ओमा माल तगड़ा होई, बड़वार आदमी है। घरो तो बनाए। बड़वार लागत है कस के। तो फिर हम उसका उड़ावे दी। हाँ, उड़ाओ, देखो, चेक करो। ये सामने वाले घर का नाम विपिन नाम है ना का? हैं? हाँ, हाँ, विपिन नाम। बस, बस। इनका लूटा बा, ये कंगाल बनेबे। हाँ, कंगाल बना दिया जी पूरी तरीके से। सुन, सुन, सुन। ए, सुन। ओके घर पर यार, जाने? हाँ, हाँ। लोहा बहुत रखा है। लोहा? हाँ, लोहा है। हाँ, हाँ। और घर के अंदर हमका लागत है पैसा, सोना चांदी बहुत है। लागत तो हमहू है, कहीं बहुत बड़वार लागत है। हाँ, चलो, चलो, वो तो चलो। चलो, देखा जाए। हाँ। ले, इका रख लियो, काम दी। आओ, आओ तुम, आओ, आओ। ए, हमका लागत ही यह हवेली में है मादरचोद, यही में रहते हैं, क्योंकि यहाँ कोई ओमा नहीं है, लेकिन चुप्पे रहो, चुप्पे रहो, चुप्पे रहो, आवाज न करो। यही सार यही में है, क्योंकि नहीं हवेली में कोई रहता नहीं है। ठीक, ठीक, यहीं बैठो, बे, ओमा चली थे, बैठो। बैठो, यहीं बैठो, बे, सार मिली है, निकरी है तो है ये। रस्सी ले इनका। हाँ, इनका रस्सी नहीं, इनका तुरंत जकड़ लेहो, बस तुरंत इनका उड़ा दे अब। हाँ, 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 सब रख लियो, सब रख लियो, रख लियो, रख लियो। रखो इधर, हम उधर देख के आए थे, बैठे हो। आओ, आओ, आओ। माल वाल मिला है यार? हाँ? माल वाल है वो? लो, इधर लो, इधर। या, या। बैठ, बैठ। आज हमका लागत है महीना खाड़ काम न करे के पड़ी। महीना नहीं, अब जिंदगी हमार सबके सुधर जे, चोरी इतना पैसे लूट लावा के बा। हाँ, बस। उनका सारे कंगाल कर दीन बा। हमें घर बार, घर मा बाढ़ में यहाँ सब बही जाने से चोरी करे बोलते ने। खानदानी चोरी ना यार, लेकिन मजबूरी है। मजबूरी भैया। चोरी करे। कहाँ है इतना वो पैसा, लेकिन काम बहुत हो गया है यार, छुट्टी चोरी करे की जरूरत ही नहीं है। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, मारो ना, मारो ना, पहले पकड़ लियो उनका, साले इनका। सब रुपया बटोरो, ये सब बटोरो, इंतजाम जितना। बंदूक साले लइ लइ घूमत, मार द्याब अगर भगी हो। यूं बताओ, इतने दिन से हम आए हैं बाहर से नहीं, तुम साले चोरी कर कर साले हमार रात की नींद हराम करे हो, साले ना सोवे दे ना कुछ, साले बीमार आदमी, इनका मारो साले इनका। भैया, एक महीना होइ गया तब से। तुमका साले हमार यूपी में मिला था, कहूँ जाओ हरियाणा पंजाब में चला साले। ये तुम सबको बाहर है। मारो साले। मारो, डंडा ले, डंडा ले, डंडा ले, डंडा ले। भैया, डंडा ले। अरे, मार, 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 मार। ए, ये पकड़े इनका। ये पकड़े, ये पकड़े, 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 पकड़े। पकड़, पकड़ ले रे, भाग दी भाई, भाग। मार, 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 मार। भाई, थाने ले चलो, थाने ले जाओ, ले जाओ थाने। लैपटॉप पर पैसा देखा। ले चलो, ले चलो। वाह, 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 वाह।